ये लो। मुरारी। अबे, का करता है? बचाओ, बचाओ, बचाओ। अरे चाचा, पूरा जिंदगी हमार नष्ट करे वाला यही आदमी होय, यही होय चाचा, यही तो। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, आएंगे लेने तुझको आज तेरे सजना। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना। चलो भैया, आज ससुराल चली, जौने दिन का इंतजार रहा, आज उ दिन आइ गवा। का हो? हाँ? आज कहाँ निकल गयो? सुबेरे घास काटे ना आयो, तोहार इंतजार करा नीबी के पेड़ के तरे बैठ के 1 घंटा। वाह, वाह कहाँ भाई, तोहरा इंतजार रहा। हम सोचत ना कोई आवे अपने जीव के बात बताई, हाँ? और तुम मौके पाई गयो। ये बताओ, हाँ? का बात है, बड़े खुशी लागत हो, चेहरा के रौनक है आज तोरे बदल गया दोस्त। अरे यार, जानत हो नवा नवा ससुराल जाइत है, गौना मांगे आज। गौना मांगे? और का? अबे तब तो बड़े दिन बाद जान ले, तब 10 साल के रही तब ब्याह भवा, 25 साल मा गौना मांगे जात हो। नहीं समझत हो, बड़े दिन के तमन्ना रही, आज पूरा होइगा यार। तमन्ना तब यार, तो हम ये सोचित है, हैं? कि साइकिल से जात हो तो ससुर तार साइकिल ना दिया है तुम्हें। काहे? गौना मा तो साइकिल भैया हमरे पाई गया ना, हाँ। तो पैदल गए रहा गौना मांगे। अरे यार, तो बतरा दूर में कैसे जाबे जौन बात करत हो भैया? देखो जस तहार मन का है भाई, तस करो, ससुरार तहार, मेहरारू तहार, सास ससुर तहार, हमें का है, हमें तो साथे खाली चले तो है। मने चले है? मने तुम्हें क्या कहा यार कि चले है? हमसे एको बाजी, मने तुमसे कहा कि चले है? हम जाने थे, हमरे बिना जाए पैबो? हैं? जाए पैबो तो ससुराल अपने, हैं? और मान लो चलो गयो, हाँ। तो हुआँ के तू कौन मेर समझ पैबो कि का करे के हमें? हैं? बड़ा छोट से कौन मेर बात करे के? हैं? हैं? अरे काहे यार, शैतान वैतान है का, जो ना समझ पाई यार? तेरे के, पहले बात हमार समझो। हाँ? मान लो सास तहार आई, हाँ। तब तू चिन्हिन ना पैबो क्या हुआ? हाँ? ब्याह हम तोरे गए ना, हम होशियार रहन, हम चिन्हित है। हाँ, बात तो सही ससुर है। है, सार रही है, सबका चिन्हब तो बताइब कि एहमेर बात करो, तोर तरीका तुम्हें समझाइब कि ना समझाइब। हाँ, ई तो बात सही कहो। तब जा काम करो ना, हैं? हम तो कही थे तुहूँ जाओ तैयार होके आओ। हाँ, तैयार हो का है? हाँ। कपड़ा धरा है, खूँटी टांगा है, तुरंते पहन के आई थे। तब जाओ, जाओ, तैयार होके आओ, हम हो जाए तैयार होए, हैं? पैसा धइ लियो भाई, रस्ता मा मन मिठाई खाए के हमें जरूर। पैसा की चिंता तू ना करो, पैसा हम हमेशा रखे रहते हैं, एनी टाइम 1000, 2000। हम आई थे बढ़िया तैयार होके, कपड़ा लत्ता पहन के, और तुहों तैयार मिलो, बस निकल चली तुरंत। देखो, एक बात तो है, लिहा तो चलित है, हाँ। लेकिन मान मर्यादा और जान लो इज्जत के खातिर भी दाँव ना गोड़ियो, बढ़िया जूता एक नंबर के, मोजा चढ़ाए, कंगौछा बढ़िया गटई में डाए, तब आयो। तेरे के हाँ। तब मने ये बताओ, हाँ? हम बौराहा हैं? नहीं, अरे, बौराहा तो बढ़िया नहीं। एकदम तैयार होके ठीक ठाक चलबे। मान लो सारी वारी तोरे अगर कहूँ ससुर देख ले, पसंद आ जाए, ब्याह शादी हो जाए तो? ऐसा ले, हाँ। पतरी में खाओ है, पतरी में छेद ना करो, चुप्पे जाओ, चले खो तो चुप्पे आओ, हम अच्छा, तैयार आ जा रे, गुस्सा ना आई था यार। ए, देखो, वहाँ देर भर था ससुरारी में जाए, पता नहीं कहाँ रह गए, आवत तो है। ए, तेरे के, ए, दादा रे दादा। ओ बाप। अरे भैया, हाँ? मने ससुररिया पहुँचे देबो कि हियें बल्ली के सोई जाए, उंघई बहुत तेल लागे लाग, 1 घंटा से खड़ा है। अरे यार, थोड़ा नहाए धोए लागेन, बाजे में तेल वेल मारा, कंघे झारा, कपड़ा पहिरा, तब तो चलबे। अरे बड़कवो, साबुन लगाए से कौआ कबूतर नाई होत है, चश्मा का करे लगाए देव, आंधर लागत हव यार। अरे यार, मेला में चोराई लेके आवा रहा, ऐसे का बात करत हो? अच्छा, तो चला, चला जाए। हाँ, चलो, निकलो। चलो, चलो। अरे, ए, बड़कऊ। हाँ? अरे यार, ये साइकिल कांधे पे काहे रखत हो भाई? बैठो, चला जाए कि कांधे धइ के चलबे हो? तेरे के, हाँ, बहुत लूलू आदमी यार। हाँ? बिल्कुल बंदर हो, शकल नाई नीक है, लेकिन बात तो नीक करा करो। नहीं, नहीं, का भाई यार, ऐसा बात काहे बोलत हो मने? अरे यार, साइकिल से ससुराल जाए के है, मने तो अबहिन से अगर ये पा बैठ लेबे का चलौते चलबो, लेवा माटी लग जाई, हुआँ ससुरारी में पहुँचब तो कौन इज्जत रह जाई? हैं? यही तू तरीका हुआँ समझावे चल नहीं, नहीं, नवा तो बहुत है साइकिल ना, पुरान हो जाई। हाँ, वही तो। हे बच्चा, समझत नहीं हो, हाँ? तो यार, हमहू नवे जूता लावा रहा, हाँ। तो हम तो सोचित है ना, हाँ। एका ले ली हाथ में, नहीं तो भाई रास्ता में हम धूर माटी लग जाई, गंदा हो जाई। हाँ? हाँ भाई, जूता तो तोहार बिल्कुल नए है, बात तो सही कहो। का दिमाग लगायो तू? निकारो, निकाले। तुरंत निकारो, निकारो, हमरे साथे रहो तो भैया, इज्जत में कौनो समझौता नाई है। निकालो। चलो, चल, चल, साइकिल उठाओ, हाँ, देर ना करो, चलो। चलो। ए, रुको यार, तई कंधियाओ तो, कंधियाओ तो। आ, तारी अक्की। चलो। हाँ, चलो। चला जाए? हाँ, चलो। चलो। हाँ। अरे ढलई भाई, हाँ? कतरा दूरी पे अभी? बस, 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 बिल्कुल परेशान होए जरूरत नाहीं है। हाँ। एक धपैया और बचा है, ओकरे बाद में जान लो ससुरार है, बिल्कुल गोइड़े पहुँचा हो। अरे यार, एक धपैया, एक धपैया बतावत हो भाई, पाँच छह बाजी बोल चुके हो, अभी तक ससुरार पहुँचो नाहीं है। वो गाँव देखत हो? हाँ, हाँ। वही ससुरार आपन होए। हाँ। अब यह काम करो ना। हाँ। यह का यार, कहो चलो आराम करी, बहुत ज्यादा करिया पिराए लाग। बाबू, पेड़े के तरे चलो, पेड़े के तरे चलो, बैठी आराम करी। गोड़ पिराए लाग भाई। गौने की रात दुखदाई हो यार, कोई गाना सही गावा रहा। ओहो, अरे, पकड़ो तो भैया, सहारा दो। लो। खड़ियाओ, यक्का बताई, आगे करके खड़ियाओ। हाँ, अरे बाप। अब भैया हमसे ना चली जाई। हाँ। दादा, भैया तुहें जतना चले कोई। अरे हम तो सोचे ना चलब, नीक नोहर खाबे हुआ। हाँ। और तू अतरा पैदर चलाए चलाए के जौन मेर गोड़े मा झलका परिगा बाबू, अभी ससुरार नाहीं पहुँचल तोहरे हैं। नाहीं समझत हो। इज्जत तो अपन बरकरार बना रही। हाँ। जब देखिहैं टुनटुनउवे साइकिल नवे बिल्कुल, तब कहिहैं, "यार देखत हौ, लावा तब साइकिल बिल्कुल नवे मुहारे पर खड़िया है, बगो बग।" अरे बा, बोल, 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 बोल। भैया, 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 ना बैठा, हमहू मनइये होई दादा। अरे यार, मनई हो तब का मनई, यही में कूदा जात है कि आदमी परान निकल जाए। एक बात बताओ, अगर तू मनई हो, हाँ। तो पेड़े पे से राक्षस घत काहे कूदत हो यार? हाँ। आराम से उतरते हो। हाँ, बताओ। अरे आराम से उतरत रहन, हम कहा तनिक कूदिन गएन तब का भाई? अरे यार, हियाँ, फेफड़ा बाहर निकल जा तब बताओ। अरे कौनो बात नाहीं, हाँ। हम देखेन राहगीर बड़ा दूर से आवत हो, पियासन भुखासन होबो तो या बिस्कुट उस्कुट धरे अन खइहा। हाँ। रुको, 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 कल्लू, हियाँ आओ, हाँ? हियाँ आओ। कब? ऐसा है ना, हाँ। अम्मा हमार बतावत रही कि कहूँ दूर रास्ता जायो तो कोई दिया लिया कुछ खायो नहीं, नहीं कुछ मिलाई दे है तो जान लो बेहोश हो जावा जाए। नहीं, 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 खावा ना जाए, चोर घत एक चेहरा है यार। हाँ, हाँ। ठीक है। ए बाबू, हाँ। हम भैया खाबे ना, पेट हमार बहुत भरा है, रास्ता में अब समोसा मटर खा लिया ना दोनों जने। अरे नाय, नाय भैया, गलत समझत हो। हाँ? हमहू राहगीरे हुई तोहरन जैसे। हाँ। जात रहा ससुरार, तो भाई हमें पता रहा ना कि बहुत दूर जाए के पैदल, हाँ। तो यही लिए हम बिस्कुट और पानी साथ में लेके चला। हाँ। अब भाई बिस्कुट अगर तू लोग नाय खात हो, तो भाई पनिया पी सकत हो। हाँ। ए, हाँ? ए, इधर आ बे। हाँ? देखो भाई, पानी पी लो, नटई बहुत तेज सुखान है, नहीं तो परान चली जाई। हाँ, बात तो सही। जब बिस्कुट वो अपने दर दर खाए है यार, तब कौन दिक्कत है पानी पिए में? हाँ, सही कहा तो पी लो, हाँ? का पी लो। हाँ। लाओ भैया, तब पानी पियाई दो। ले, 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 पकड़ाओ। पानी पहले तू पियो, तब हम पी। अरे यार, हम ही पिए ली था। हाँ। बढ़िया से पियो, कौनो दिक्कत ना है। हाँ, हाँ, आराम से पियो, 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 पियो। पी? हाँ भैया। भैया, बड़ा ठंड पानी रहा, फ्रिज में चले आए ना। अब ठंडे पानी लइके हम चलता हन भैया। ए, लाओ, आओ, का करी? पी ली। आराम आवा? आप जाए के जता चुड़ान। हाँ। हाँ भैया, बहुत नेक काम करे, जान लो, पानी पिया के बहुत पुण्य के काम करे है, बहुत थका रहेन हम लोग भाई ना। अच्छा, अच्छा, तो आराम से सोए भी सकत हो, कौनो दिक्कत ना है। नहीं, नहीं, सोए ना भैया। अब देर होता है ना हम लोगन का। देखो, इनका भाई गवन के बातचीत करे के है, एक महीना बाद गवन लावे के है, तो ससुरार इनके जाइत है। हाँ। अच्छा, अच्छा। बहुत, जैसे 10-12 साल के उम्र में शादी होइगा, 20 साल के होइगे, तो अब गवना भी लाइब जरूरी है ना। पप्पा, हमरे छोटपने शादी कर देहन। हाँ। अब मेहरारू हरारू हम नाई देखे हन, हम कोई चिन्हित नाई है, खाली हम जाइत है। चलो, कौनो बात ना है, मेहरारू नाई देखे हो तो उनके मुहारा पहुँचियो तो उनके गरज होई तो चिन्ही है। वही तो यार, कल्लू, का बा हो? हैं? थोड़ा चक्कर आवत है हमरे। हैं? यार, दिक्कत तो हमहू के लागत है यार। दो आदमी देखात हैं यार हम्मे। देखो बाबू, ऐसा है ना, हाँ। अब चलो, हमहू लोग जाइत है जयराम। अरे नहीं, बैठो, बैठो, बताई, बैठो, आराम से बैठो। बैठो। हाँ। हम जानत रहेन, जानत रहेन तू लोग बिस्कुट ना खाबो सरपुत, यही के नाते मिलाए रहेन हम पानी में यहाँ। बिस्कुट में मिलाए के खवावे के जमाना अब चला गवा। हमार नाम है मुरारी, पूरा खानदान ही चोर रहे हमार। आज के चोरी नाई करी थे हम लोग। अरे वाह। अरे दादा। अबे, ए, अबे। कहाँ बे? कहाँ गवा? अरे दादा। मनई कहाँ गवा? हाँ? अरे दादा, अरे दादा, दादा के, अरे दादा के तो कच्छवे बचा हो खाली। अरे, साइकिल, साइकिल बे। अरे दादा, अरे दादा, लागत है लूट लइगा। अरे हमार नवा जूता लइगा हो। अरे बाप रे दादा, हमार 100 रुपया में पर लेके लिया ना, जूता लइगा तार हो। अरे हमार साइकिल चली गई बाप, अब ससुराल कौन में जाबे रे दादा रे। ए चली। हैं? अब तो यही में ससुराल चलबो तो बड़ी बेइज्जती हो, हम तो कहते लौट चलो घरे। घरे लौट चलो भैया। अरे यार, यही में हालत में घरे कौन में जाई बताओ, हाल तुझसे कहे यार कर लो, पानी ना पियो यार, दूसरे के रास्ता में पानी ना पियो, लेकिन पी लियो यार। हमसे ज्यादा तो पूरा बोतल तोहन पी गयो, हमें का बताओ, हम तो एक ही घोट पिया रहा। अरे बाप, अब का करा जाए? ए बाप, संझा होए वाला है हो। ए, चलो, घरे चलो। हाँ? चलो, घरे लौट चलिए। अब एक काम करब ना भैया, हम घरे तब न लौटब। हाँ। अब गए रहे हैं ससुराल, हम तो कहे थे लुकात लुकात कौनो में पहुँचो ससुराल, कपड़ा उपड़ा व्यवस्था वह कर दे हैं। अरे यार, यही में चलबो कतरा बेइज्जती होई, नाई कहा था मने चड्ढी हो बनियाई पहिर ससुराल कोई जात है, पहली बाजी जात हो। तो बात सही कहा था, लेकिन यार दुर्घटना तो होइन गा, बेके कोई जिम्मेदार थोड़ो होए, घटना होए, घातोन तो होई गवा। 14 कोस यार चला जाई तब घरे पहुँचा जाई। एक काम करो ना, अब ये जल्दी निकल लो, हमारी इच्छा है। हाँ, वह हमहू सोची थे ससुरारे तोरे चला जाए भाई, नहीं तो 14 कोस घर है और हमसे लागत है ज्यादा से ज्यादा आधा कोस ससुरार होता है। कतना दुनिया में हरामी आदमी पड़ा है, बताओ, तनिक भर ना सोची, ताला लूट लेके चला गा। चलो। हाँ, तो देखे। चलो भैया, चले। लुकाते लुका चलो, गाँव वाले देख न पावे। कल्लो, यार, घरा कौन होय, हम तो जनतव नाई हन। हैं? ए, हैं? जब आयन ना भी आए हम, तब दुई खंभा लगा रहा। हाँ, हाँ। या दुई खंभा है, हाँ। तो ये घर यह है सामने वाला हुई। यार, 12 साल बाद आयन है, अब हमें तो कुछ पता है नहीं। अब सबसे बड़ी मुसीबत ये है कि देखो, पहचान पावे कि पहचान ही ना पावे। हैं? क्या है, गाड़ी नवे रही जब भी आए हम आवा रही तक। हैं? हाँ, पुरान होई गए। अच्छा यार, तब लाओ गोहराई। ओ चाचा, चाचा, ए भैया। अरे चाचा। ए यार, देखो भाई। ए चाचा, पाँय लागी। अरे पाँय लागी, पाँय लागी। ए, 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 दूर रहो भैया, दूर रहो। आय? ठीक है, लाइत है, लाइत है, ज्यादा पाँव पलगी करे के जरूरत नहीं है। ए चाचा। संझा सुबेर आए जात हो मांगे वाले यार, अब दूजने अच्छा, ना, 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 चाचा, ना। आप गलत समझ गयो। पहचानो नहीं कहीं है। हमें नहीं पहचानो चाचा। अरे, प्रधानमंत्री हुआ क्यों? ए, प्रधानमंत्री नहीं चाचा, तई गौर करो, गौर करो सकल पर चाचा, 12 साल पहले। नातेदार ये थोड़ी लागत है। हैं? के हो भैया, पता, अच्छा। परिचय बताओ तुरंत है। नहीं जान पायो? ये ढोकई के लौंडा ढलई। अच्छा, ढोलपुर वाले। हाँ, हाँ। दामाद हो तहार में। ए, आओ, आओ। नहीं चिन्ह पायो। ई कौन हालत बनाए का है भैया? ना, ना पूछो चाचा। अंदर ले चलो, सब बताई थे, हियाँ ना बताओ तो कोई देख ली तो बड़ी बेइज्जती हो जाए हमारे लोग। भीख मांगे शुरू कर दी हो, हैं? ओ हो हो हो। का बताए, बंद करी, नहीं तो कोई देख ली गाँव जवार के मनई तो बड़ी बेइज्जती हो जाए। करो। हाँ, हाँ। ए, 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 बैठ। ए, ए, चाचा। ई बताओ हो। हाँ, चाचा। हैं? कि दादा जब बियाह कीन, हाँ। तब तुहें चैन दीन, अंगूठे दीन, नवा साइकिल दीन, पड़िया दीन, हैं? दहेज इतना दीन, और दादा हो देखो तू भीख मांगे लागे, मने नथुना कटाई दी हो। अच्छा, ना, और भीखो मांगे तो मने हमरे घर मिला, यही गाँव, अरे कोनो दूसरे गाँव मांग लेते हो। अच्छा, ना चाचा, आप गलत समझ गए। हैं? आपका दिया लिया सब कुछ रखा है, खाली एक चीज छोड़ के। हाँ। वो साइकिल अब्बे तोहरे गाँव किनारे कौनो बेहोश कइ के हमें दोनों जन का छोड़ लेगा चाचा, पूरा कपड़ा लत्ता निकाल लिहिस। चाचा का बताई, हम दो जने आवत रहन जौन गाँव के बहरे आपके पेड़ लाग है, हुआं बैठा गा कि हम कहन कि सुहताई ले पैदर आवा गा तने दूर से, तो पियासा लाग रहा है, एक मिला पेड़े से कूदा शैतान घर, तो कहे कि ऐसा है लो बिस्कुट खाई लो। हम लोग नहीं खावा गा चाचा। का पता भी रहा कि बिस्कुट में आदमी मेरे जैसे खाई लो बेहोश हो जाए। अब बिस्कुट तो नाई खावा गा, पानी में रह रहा, पी लिहन दोनों जने बेहोश, पूरा सामान छोड़ लेही। अरे भैया, सोचत तो रहन चाचा घरे लौट जाई, लेकिन घरे हम कहा जाए तो बहुत लंबा हो जाए, 14 कोस की परिक्रमा बिल्कुल जान लो। तो हम सोचा कि लाओ एक कोस है घरे निकल चली। अच्छा, चाचा चलो के। ठीक है, तो बढ़िया कियो, लेकिन जब इतना दूर चला रहा तो पानी ना पिए के चाहिए, अब का कही। अच्छा ठीक है, चलो कोई बात नहीं, अंदर चलो, अंदर चलो, नहीं कोई देखी तो बड़ी बेइज्जती हो भैया। अंदर चलो, तो छोटू कपड़ा दी पहरो ओढ़ो, कोई दिक्कत ना है, आओ आओ। अब चली आज रात भर मौसी के यहाँ गुजार ली। अब आज के काम तो बनाए लई गया है, काल फिर हेरा जाई केहू के यहाँ। मौसिया, अरे, पाए लागी मौसिया। का हाल हो चंडलवा, तू कहाँ रहे? अरे ऐसे घूमत टहरत रहेन तो हम कहा मिल ली। वाह, वाह, वाह। हैं? हाँ दादा, तू ऐसा ही ना तो ना टहरत रहे होई। कुछ तो बात होई, तू ऐसा ही ना हम अरे नहीं, कहूँ कौनी वर रहे हो आज? कौनो बात ना है, बस ऐसे ही गुजरत रहेन तो हम कहा कि आज भेटाइन ली, ज्यादा दिन होई गा। चले करत हो यार, बाहर चाहे जहाँ। हाँ, जनता हो तब का वही बात खोद देत हो। नहीं, नहीं, ठीक है, और बढ़िया है, घर का हाल चाल? बहुत बढ़िया, बहुत जात हो घरे वरे कि ऐसे चलत है काम? ना, घरे तो जाते हैं। अच्छा, कबो कबो जात हो? नहीं, नहीं, चला जाई थे, रोजे चला जाई थे, लेकिन आज ना जाबे। सुधरबो ना, तू ना सुधरबो, तू ना सुधरबो लागत है, हैं? हम बिगड़े कब रहेन? नहीं, नहीं, तू कहाँ बिगड़ा हो भाई, तू तो बहुत नीक करम करत हो। अच्छा, और हाल चाल ठीक है मने? हाँ, हाँ, बढ़िया, एकदम बढ़िया मौसी, अपने सुनाओ। ए, हमार तो ठीक है, कुछ खवाई पियाई कि खाई पी के आयो है? अरे, खवाई देते तो नीके रहा। अच्छा, ठीक है, तब चलो मौसी से, मौसी तोहार बनाए ही, चलो खाओ पियो, कोई दिक्कत है? हाँ। अब हाँ, हाँ, एक चीज याद आई। हाँ? एक चीज और तोहरे लिए खुशखबरी भी आएगा, लो। हाँ, खुशखबरी? अरे, सुहानी का दुल्हा है। हाँ? हाँ। का बात करत हो, सही? अरे, तू जेले में रहो, देखबे नहीं कि उनके बियाह है। भाई, बियाह में हम रहबे नहीं करा, हाँ, कहाँ देखी? भाई, कहाँ तू तो आवा जावा करत हो भाई। हाँ, बहुत दिन बाद मुलाकात होई। हाँ, तो आए हैं आज ऐसे, गौन वौन मांगे के रहा थोड़े तो, अच्छा। वहाँ आए हैं लौंडे। आए तो मुलाकात हमरो करवाए दो, तनी मिलन होई जाए। हैं? हाँ, ठीक है, आओ। हाँ। लाओ, गोहराई ली, पहले मिल लो, तब कुछ खाओ पियो। हाँ, हाँ, गोहराओ, गोहराओ। आओ, आओ। हाँ, चाचा। छोटू, कपड़ा होइगा सही से? बिल्कुल फिट होइगा, चाचा। आओ, आओ, अच्छा, अब तो कोई दिक्कत नहीं। आओ, यहाँ बैठ। हाँ, ये लो। मुरारी। अबे, अबे, बचाओ, बचाओ, बचाओ। अरे चाचा, पूरा जिंदगी हमार नष्ट करे वाला यही आदमी हुआ। यही हुआ चाचा, यही तो। ना, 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 हम कुछ ना करें, जब बिस्कुट हम लोग नहीं खाए, हाँ। तब पानी में मेरे के पियाई दे, पता नहीं कि हम लोग बेहोश हो गए। यही हुआ, यही हुआ। हाँ, यहाँ छोड़ के थे पूरा। यही तो हुआ चाचा। या देखो, चश्मा भी हमारे रखा है, हमारे चश्मा होय। साइकिल देख का अबे, बाहर साइकिल देख का दौड़ता है। मने घर में घरवारी कई गो भैया। अरे, गलती होई गई मौसिया। गलती होई गई, ना चिन्हत रहन ना। कपड़ा, कपड़ा, कपड़ा इनके कपड़ा कहाँ है भैया? सब धरा है, साइकिल धरा है, साइकिल धरा है। का बताई? अरे मुरारी मारे तू सब। ये क्या हुआ चाचा, बता दो, नहीं तो मारे। अरे छोड़ो यार, उनके का गलती है? गौना रहे ठीक टाइम, चाचा बियाह करिन तो चोरे चंडाल के जय बियाह करिन त यार। अब बताओ, चोर निकल गए यार ई। हैं? अरे तो ये साढ़ू लड़का है भैया, हम का करी बताओ, हम का करी जो है? ए, माफ कर दो, माफ कर दो जीजा, हमें माफ कर दो, हम चिन्ह नहीं पाएन तो। अबे पहले तो हमार सामान दे, अब ओकरे बाद में हम दिन ती धइ के जाई घरे अपने, हम चोर चंडाल से रिश्ता नहीं रखे के जरूरत है। देखो, देखो, समझो, वो चिन्हत नहीं रहे, थोड़ा कभी कभी कह देत नहीं गलती। मुरारी, बहुत गलत किया हो, देखो आज, हैं? जीजे का अपने लूट ले, यही कही था कि सब काम छोड़ दो। अब बहुत भारी मिस्टेक हो गया। देखो। मौसिया, हमसे बहुत भारी मिस्टेक हो गया। अब आज यही लागन से हम काम छोड़ी थे। हाँ, ठीक है। काम छोड़ी थे, रिश्तेदारी ना छोड़ के रे। रिश्तेदारी काहे छोड़बो? देखो, पर्स वर्स तो नहीं कर ले, देख ले पहले ध्यान से रखे रहे हो तो। हाँ, वह कहा। ए, पर्स कहाँ धरे हो जब तार कपड़ा लत्ता सब लूटिन लइगा? हाँ, तेरे की याद ही नहीं रह जात है। साइकिल में धरा है सब। अरे, अरे, कोई, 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 मतलब हम झूठ बोल देन कि हाँ यार, मतलब अरे, अरे, कोई बात नहीं, देखो, ऐसा है, नातेदार हो, ना चीन पाइन भाई, इनका काम है थोड़ा यही है, अपन अब का कही इनका। हमरे गलती की माफी दियो, माफ कर दो हमें। 272 रुपया पर्स में पड़ा रहा हमरे। अरे धरा है तो, पैसा बाहर कहूँ नहीं जाए। 11 रुपया हमरो रहा भैया। अच्छा, ठीक है। कुल 300 कह के दिए, हम परेशान ना। कोई बात ये बताओ, ये जौन तोरे ये गर्दन के लगे चाकू का निशान काहे बना है भाई? अरे, आप यही सब कुल पूछ लेना, अब बतावा। देखो, ये सब चीज बात डालो मिट्टी में। हाँ। अब सब जो है नातेदार भर गले मिला, हाँ, हाँ। और फिर जो है, हाँ, वाह भैया। इकट्ठा। ठीक है, ठीक है।